पहली बात तो दक्षिणा उक्षिणा देबे ना किहा, दक्षिणा दे तो रेखवा जौन बंद है ना तो खोल दी, हमरे पास उपचार है। महाराज, खोल तो देबे। एक विचार हमरे मन में आवत है, का हाँ, है? बतावा, तू बतावा। इनका तो बताए दिया, पाँच छह बियाह है। हाँ। हैं? हाँ। आप सबका शादी भया है? अरे बच्चा, कवन बात कही देहा? हाँ। संत महात्मा से ने हमका शादी में बियाह करे क होत, हमें रहित, हमार बियाह भवे ना किस। यह बियाह, शादी बियाह ना, हमरे पाटीदार हमार बियाह कटाए देत हैं, यही चक्कर में तो हम सधुआई गए। ई मतलब। ई मोह माया से चक्कर छोड़ के। तो कैसे जान लेता है? आपन जान ना पाया, इनका कैसे जान लेता? तो जब हम आपन कब ना जान, तभी ये हिसाब से रहबे, साधु महात्मा ना घर है। जब से गुरु ज्ञान ले ले, तब से उनका सब पता होइ गया। लागत है ढोंगी हुई है, साधु असली ना। तो बच्चा जानता है? हाँ बाबा। हाथ दिखाए है, कम से कम 500 रुपये चाहिए। हाँ बाबा। 500 रुपये। हाँ बाबा, हाँ बाबा करता, रखे हो हाथ तो। अरे ये देइहैं ना, 500 रुपये चाहिए, 250 रुपये हमारा चेला लेत है, 250 रुपये इनके हुई जाए खर्चा। बाबा, 250 रुपये हमारे, 30, दू जने ही। जानता है, 30 रुपया है, 10 रुपया हमका दे दिया और 20 रुपया तू ले लिया, जानता है? लावा जौने है भागे भूत लंगोटिन सही, लावा। ए, ले बे, गोड़ धर, दे के। ला बाबा। गोड़वा धरा बच्चा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, लक्ष्मी हमका द्या। 9:15 बज गया। इन्हें दोनों मिले इतना तो वो कहाँ? प्रदीपा? ए प्रदीपा। हट। तो आवत नहीं है इस तरह। का भा हो? का भा बाबू? 10 बजा था, बजे वाला है। और यहीं तो सब तो होता है। इतना बढ़िया सपना देखत रहे, तू आग जगाई दे। अच्छा, ई बतावा, मैं देखबू। अपना जहाँ देखा तहाँ घूमत रहते हैं, तो नाटे तू आग पानी डाल के हमसे सोवत रहे तो? अंडा उंडा उठावे पड़े का? चला जा, जा, दोनों जने खेते में। इतना निरौनी हो गया है और ओका निराय जा खाद डारे गया है, जानता है? एक बार। ये सवाई कुछ हटे उठे ना। एक बार। एक पहले दुआर मार बाहर डारा है। एक बार, एक बार। और हाँ, जा बे बाहर से, हम ना बाहर आओ, बाहर साफ सफाई रहे। जब देखा तब पहले नहीं है, पहले एक बार घूमे लगी है। आवत जात रहा था, कम से कम तोहरा सबके गाड़ी में हरदी लाग जाए ना, तो ऐसे सो जाए तो पता लगे वाले इतना बढ़िया सोवत रहे, मार हम सब। ज्यादा कानून करता है, हुआ एक दांव कहे सुन लेत है। बाहर, बाहर, कहाँ का हुआ बे, इसने? दुआर मुहार एकदम चिक्कन रहे के चाहिए, जानता है? अब तो खड़ा होके देखे। अरे बाहर तो हाँ, का करी? कबो देखे आ ना है। सूट बूट पहन लेबे, ओकरे बाद बस चौराहा देखबे। ना है तो दू जने चथबे न पैदा की नहीं, बाटा तो देखे ना दूसर क्यों, अब का बुढ़ा तक हम देखबे करब। बाबू। हाँ। यहाँ कहे मोरंग चल है। अरे, अरे, मिस्त्री मिले ना, मोरंग चले के रह जा। काम आपन अपने आप से करत रहा। हाँ, तो बड़वा दिखाता है। हाँ, देखा। चल पड़ा है ना सब, जैसे कमा के धरे रहा है। हैं? चल पड़ा है, जैसे कमा के धरे हैं। बच्चा सीताराम, सीताराम बच्चा, सीताराम। और बच्चा? पलागी महाराज। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ओ बाबा। खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा। राज करा, राज करा बच्चा, राज करा। बैठे, बैठे। हाँ, हम तो भले। अब आसन ग्रहण का करी बच्चा, अब बैठ जा, बैठ चला। चलते रहा था। नाही, हमार इहे कारोबार आ, एक जगह बैठे रहा, हमार खटिया उटिया लाई? नहीं, खटिया पे ना बैठे, हम चौकी पे बैठे बस। अच्छा। बैठे फिर, बैठे महाराज, बैठे। और महाराज, कहाँ से आगमन भा? अरे बच्चा, बहुत दूर से आवत है, काशी से। काशी से? और का? काशी से आवत है, इसे बात का है, एक कहावत एक बनी है। अरे, कहावत अनेकों प्रकार, एक प्रश्न के अनेकों उत्तर होत बच्चा। हाँ। तो काशी से आवत है, ऐसे भ्रमण करता आवत रहे, ऐसे देखे तो मकान तो है, कारोबार बहुत बढ़िया है। हाँ महाराज, बस कारोबार बढ़िया है। अरे, और उन्नति जाबे हम। दया आशीर्वाद। तो है, माथे के ललाट तो है, बतावत है। बहुत उच्च विचार है, बहुत बढ़िया काम है तो है। हमार महाराज बीत चुका है, हे एक देख लेते। के का, ए का? लड़कियो के है, महाराज। का परेशानी है बच्चा? हियाँ आवा। बियाह हुआ ना होता है। बाबा, तू देखा, हमरे समझ में तो ना आवता। ना आवता है, ए मुरा बच्चा। महाराज, देखा। महाराज, देखा। अरे महाराज, ये ना, ये देखा, ये क्या है, लैट्रिन? लैट्रिन करे है? हाँ। मारा, देखा ना, कैसे है? अरे महाराज, ये देख ना। बहुत बेकार आदमी है, व्यर्थ कइ देहा जान ले, नहाए धोए एकदम साफ सफाई। ये हाथ वो देखावे के चाहिए, बहुत साफ सफाई से रहे के चाहिए। अरे महाराज, का करे? पेट और पिराता है ना। पेट ओट पिराता है, वो तो सब ठीक है, लेकिन अब पहले हमारे धर्म नष्ट कर देहन बच्चा। कौनो खराब काम तो है, विचार बहुत बढ़िया है, काम धंधा सा बढ़िया चलता है सब चीज, लेकिन एक अड़चन है। का भा बाबा? अड़चन है, तू जितना पैसा पावत है, खर्चा ज्यादा करत है। दारू पहली बात पिया था तू। हाँ, तब दारू पे ना करत। हाँ, दारू पहले कंट्रोल करा। और गुटखा ज्यादा खात है बच्चा। हाँ बाबा। ना? हाँ। गुटखा ना खा। ये सब, ये बहुत बेकार चीज है। देखो, आवत हैं, लौट जात हैं। ऐसे जानता है कि ढेर परेशानी होता है, बीमारी फैलत है, दांत खराब हो जात, शोभा चेहरा के बिगड़ जात है, हैं? एका और तो महाराज अपना चाहते ना, बताओ ना। चलो, ठीक है। या, ई वाला रेखा, ई बंद है, शादी वाला रेखा बंद है। अरे महाराज, बंद कैसे ना रहा है? गोबर ओबर काढ़ा थे ये हथवा से। रेखा खिस गया है। हाँ बाबा। गोबर ओबर काढ़े, गोबर काढ़े के परे बच्चा। हाँ। जब चार ठे जानवर जियाए है, हाँ बाबा। तो करे के परे, इहे रेखा तोहार खुल जाए ना, हाँ बाबा। तोहार 7-8 बीघा है, बियाह लिखा है। 7-8 बीघा? अरे हथवा देखे देबे। 7-8 बीघा? कहाँ जा रहा है? हियाँ आवा यार। तब तो इतने पूरो न होए। अरे 7-8 बीघा का मतलब ये है कि बियाह इनके 7-8 ही है, तो कुछ तो जमाने एहर वहर है। हाँ, कुछ भाग जी। नहीं, अरहरिये दुपहरिये वाली बात या। ये लौंडा ठीक ना है, एक नेचर गड़बड़ है। दिन भर गायबे रहा था। हाँ, खिनरई में ज्यादा परेशान रहा था। तब मारे पड़े। उहे में 7-8 एक ही है। बेदखल कर दिया, चला जाइए। एक ही जवन, कहाँ बाबू? एक ही जवन है ना, हाँ। एक बियाह ओरिजिनल है, एक बियाह होए और बढ़िया, बड़ा बढ़िया घर मिले, दुल्हन बढ़िया मिले, एक बियाह सही है। तो ऐसे है जानता है। पहली बात तो दक्षिणा उक्षिणा देबे ना क्या, दक्षिणा दे तो रेखवा जौन बंद है ना का खोल दी, हमरे पास उपचार है। महाराज खोल तो देबे। एक विचार हमरे मन में आवत है, का हाँ, बतावा, तू बतावा। इनका तो बताए दिया, 5-6 बियाह है। हाँ। हैं? हाँ। आप सबके शादी भया है? अरे बच्चा, कवन बात कही देहा? हाँ। संत महात्मा से ने हमका शादी में बियाह करे को, हमें रहित, हमार बियाह भवे ना किस। इहे बियाह, शादी बियाह ना, हमरे पाटीदार हमार बियाह कटाए देते हैं। यही चक्कर में तो हम सधुआई गए। ई मतलब। ई मोह माया से चक्कर छोड़ के। तो कैसे जान लेता है? आपन जान ना पाया, इनका कैसे जान लेता? तो जब हम आपन कब ना जान, तभी ये हिसाब से रहबे, साधु महात्मा ना भरे। जब से गुरु ज्ञान ले ले, तब से उनका सब पता हो गया। लागत है ढोंगी हुई है, साधु असली ना। तो बच्चा जानता है? हाँ बाबा। हाथ दिखाए है, कम से कम 500 रुपये चाहिए। हाँ बाबा। 500 रुपये। हाँ बाबा, हाँ बाबा, करता रखे हो हाथ तो। अरे ये देंगे ना, 500 रुपया चाहिए, 250 रुपया हमारा चेला लेत है, 250 रुपया इनका हो जाए खर्चा। बाबा, 250 रुपया हमारे, 30, दू जने ही। जानता है, 30 रुपया है, 10 रुपया हमका दे दिया और 20 रुपया तू ले लिया, जानता है? लावा जौने है भागे भूत लंगोटिन सही, लावा। ए, ले बे, गोड़ धर, दे के। ला बाबा। गोड़वा धरा बच्चा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, लक्ष्मी के हमका द्या। एनहु चेलो के धइल्या। पैसो दे द्या। दे के धरा जात है। दक्षिणवा दे द्या। तो बच्चा कुछ भोजन पानी के व्यवस्था करबे? बाबा, भोजन पानी का कहा, सीधा उधर दे दिया, का दे दिया? सीधा उधर हम जेकरे दुआरे जाई तो हुआँ भाई उनका व्यवस्था करे के बाद एक रात हम रहित है। नाहीं, नाहीं, ई काम ना है बाबा, पता लगे राजकिशोर ये लूट के भाग अरे राजू नहीं के हम तोका चोर जनात है। अरे जब बतावत आगे बियाह ना भा तो हम सधुआई गए। हाँ, का करी? अरे तो तोहका परिश्रम करे के रहा, मेहनत करे होता। अरे, बियाह में बहुत झंझट होत है। हाँ, तो झंझट होत तो वो झंझट चक्कर में हम अपन अबे से आज दू घरे घूम गए, होइ गया, पेट पूजा होइ गया। होइ गया। बस, अब और का चाही? मतलब बा। तो फिर बच्चा जुगाड़ ना हो, फिर चली? ना, जुगाड़ ना हो महाराज, कहा एक आध बोरिया दे दिए और का बताई। अब बच्चा बोरिया लाद के कहाँ घूम, हमार चलवो बहुत कमजोर है। हाँ, ई चल ना पावत तो इसे साथे घिसने आए रही थी, के साथे इसे घेरत रहत है। चली फिर? सीधा दे दीन जाए कहा। अब सीधा उधा का लीन जाए यार, सीधा उधा जानता है, सीधा उधा बैठे हैं, सीधा में जानता का होत है, आटा और ओकरे बाद का बात है, उ नून दे देंगे, खटाई उटाई देंगे, सीधा आटा है, तो ओका मान ले कहाँ बेचे ऊँचे हुए। चाउर हो तो बेचे। हाँ। बच्चा ऐसे है, रहाई दे, ई सब जुगाड़ करे के, अब चलते ही कहाँ। रहाई महाराज, दुआरे से खाली हाथ ना जा। दुआरे से खाली हाथ तो जौन हो 1000-500 हो दे दे। ना है भाई, 1000-500 ना, जौन पैसा रहा दे दीन ना, अब जानता है, खेत में खाद और डाले के रहा। तो बच्चा रहाई दे फिर। तो खर्चा हो गया। रहाई दे हम। तो देखा, ये के शादी हुई जाए तो हम जान ला गंगा नहाए। अरे बच्चा, एक दाँव देख ले, तोहरे ना तसल्ली अला, एक दाँव और देख ले। बाबा, हाँ? इनका हम बहुत देख ले। हाँ। हमारे हाथ देखा है। अरे भाग दे तू, मैं देख लूँ। देख ले बाबा। हम का देखी, तू बापू तो अपन देखा, हम तो जनता जोगी बहता पानी। नहरे पर रहबे, जानता है? अगर हेड बचाओ रहा। बच्चा, हाथ तो हाथ देखा हम, लेकिन ओके अलग से दक्षिणा लागे। कौनो दिक्कत ना बा बाबा। हाँ। हाँ। लावा फिर, लावा बाबा के ये कारोबार आ। यही महीना में कौनो लगन रखे थे? ये महीना तो ना आया है बच्चा। हाँ। ना, ना, ये महीना ना आए, ये महीना में एक बरच्छा हो सकत है। अरे बिना लगानिए का? बरच्छा और अच्छा यही जुगाड़ है, सावन में होत है? सावन भादो, अरे सावन खत्म होए वाला है। हो गया, भादो, तो बरच्छा हो ही जाए एक है, लेकिन दक्षिणा तो लागे भाई तगड़ा। बाबा, अखिया बंद करा, हम लेके आवत है दक्षिणा। बस, बस, तू लेके आवा, तो है जान ले, दक्षिणा दे है, तो है शादी भाई। ठीक बा बाबा। जा, लेके आवा। अखिया बंद करा। डार दे, फिर डार दे हाथ। जब ये हम डार दे, जब दिया ना हाथ। ई का करता है बच्चा? अरे बाबा। जवन देहे रहे वो ले लेता है। का करे? अरे तू सब चोर है का यार? नहीं बाबा। तो ई का करता है? अरे बाबा। बच्चा, ऐसे सुना पहले, पहले हमार बात सुन ले। अनाड़ी साधु महात्मा ना होई, सराप दे दे बच्चा ना, तो पता लाग जाए फिर। सराप? हाँ, सराप दे दे भाई। रुका बाबा, हम आवत है अबे। आवा, आवा, देखी तो हाल के आवा दक्षिणा। ला बाबा। का करी एका? सराप पे आ। सराप देबे? अरे मूर्ख, सराप, दारू सराप बात करता है। हाँ। ओहो। हमहू समझे। कहाँ का मूर्ख, कौने दुआरे चला आया, चेला तोका कहा है? समझे कि आज के जुगाड़ बन बड़ा घर है, आज देख के चला आया है। ये बापो पूतो मूर्ख है, बतावा, सराप देख हम कहा दे, तो लेके आवत ना, सराप जनो हियाँ ठेका खुला है। पी ले, घोर पानी, तू तो आशीर्वाद दे दे। लेके जा, भागा हियाँ से, हटा। तो आज के जुगाड़ बन जी बाबा सराप पियत है। भाग बे। हाँ, बाबा सराप पियत है ना। बाबा। मोर। हियाँ ठेका लेके हम बैठे ही आए हैं, सराप ले। चला, हियाँ हम एको मिनट रुकब ना। अरे नहीं महाराज, ना, ना, ना। रुका महाराज, जा ना, जा ना। जाब ना, बताओ ता, रुकब ना। अरे, ये दुआरे बैठे गुना आया है इनके, ए बापू देखा था सराप, हियाँ ठेका लेके हम टहरत है। नहीं, हम चलता ही भैया। ना, चेला तुमका रहा को तू रहा। अरे बाबा, जा ना, बैठा। नहीं, नहीं बच्चा, हम चलता ही। अच्छा, जाता है बाबा तो। हाँ, तो हाँ, सब कल्याण होए, कल्याण होए, कल्याण। प्रणाम बाबा। हाँ, खुश रहा, खुश रहा, राज करा बच्चा, सीताराम बाबा, सीताराम। हाँ। कुछ लेगा होता ठीक रहा। नाही, नाही, अब हम लेबे ना करब। अरे जा, कम से कम हाथ के बच के गया। दसन साल से मनई आवत जात, हाँ, आवत जात, हाँ, होते नहीं ना, और बताए देन कि ऐसना है, वैसा है। आपन तो देखिन ना पाएन, हैं? और दूसरे के बतावे चला। मेहनत करा, करतब करा। तब होत। हाँ, दारू शराब ना पिया। हाँ, ठीक बा। ना तो जौन अड़ोसी पड़ोसी पट्टीदार जौन है, ये सब तो लकड़ी लगावत है ना, बेटौना दारू पिया, सी करा, सी करा ये बात तो सही है बाप। हाँ, तो आज के बाद दारू शराब के पता लाग गए ना, फिर जाबे अपने मर्जी से, जहाँ मन कहे रहा। ठीक है, आज के बाद ना पीबे। नहीं बाबू, आज के बाद ना पिएंगे हम। हाँ, चला अपन काम देखी। ठीक बा, चलो। जाई खेत देखिए, तू अपन ई भैंसी हे।